जिंदगी में अपना जो है पैर मैं जमीन पे नहीं रखी हूँ। कहाँ है तुम्हारा हवेली? कब पहुँचेगा? बस यहीं पहुँच गए, यहीं पहुँच गए, इतनी देर से दौड़ा रहे हो। अरे यार, अभी कितनी दूर जाना पड़ेगा हमको? इतनी दूर से पैदल लेके आ रहे हो, कहाँ है तुम्हारा हवेली? अभी कितना चलना पड़ेगा हमको? हम अपने घर पे जमीन पे पाँव नहीं रखते थे, अभी कहाँ है तुम्हारा हवेली? कितना दूर है? नहीं चल पाएंगे हम, बहुत चल लिए तब से। बस बस हमार करेजा, तुहें अब ज्यादा दूर नाय दौड़ाइब। अब यह देखो, यह समनवा जौन छपरवा वाली बिल्डिंगिया खड़ी ही, यह अपने हुए। अब ज्यादा दूर तुहसे नाय चलवइबे। अब बोलाइत हन अम्मा और बाबू का, तब अइहैं, तब तोहार तई पूजा होइ जाए, तब अंदर चलो। रुको 2 मिनट, बोलावे दो बप्पा और माई का। बप्पा, बप्पा हो, या अम्मा, अम्मा, अरे निकरो तई बहरवा, देखो के आवा है, आओ तनी बहरवा। अरे बेटा पप्पू, आइ गयो? काहे न फोनवा कियो बेटा? फोनवा कइ दिए होते, बताइ दिए होते तो बप्पा का तोहरे जौन है रेलवे स्टेशन हो भेज देते, चला जाते, तुम्हें रिसीव कर लेते। काहे चुप्पे से चला आयो? काहे मने बिना बताए चला आयो? फोन लगाइ दिए होते तुहक जौन है तो भेज दिए बप्पा का। ई बताओ बेटा, तू काहे ऐसे पैदरे चला आयो? मने इतना रुपया पैसा कौड़ी खर्चा किहो, कम से कम जौन है स्टेशनवा से घरा तक रिक्शा कइ लिए होते। ऐसे सब बेइज्जती करी बाबू कि जौन है लड़कवन के बम्बई से कमाए का आवा है, देखो कुल पैसवे बचाए डारत है, रिक्शो नहीं कर पावत है। अरे अब का बताई अम्मा, हम ऐसे सोचन कि चली अम्मा और जौन है बाऊ का सरप्राइज दे दी, यही के नाते ऐसे जौन है पैदरे चला आयन। अचानक जब पहुंची तो दोनों जनी चौंक जाए, यही के नाते जौन है हम सरप्राइज दे दियन और यही के नाते पैदरे चला आयन आराम से। सरफ, सरफ तो है घरा बच्चा, काकरे बम्बई से सरफ लाद के लेके चला आया हो? अरे बप्पा, पाए लागी। अरे ससुर, पाए लागी तो अपने पास रख। ई बताओ तो हमें कि जे तोहरे पिछवा खड़ी है, सूट बूट कसे है, ई के हुए? और एकर तो बेगो काहे हाथे और मूड़ी पे टांगे है, के हुए ई? सारे नालायक, तो काव कह डारे? पहले तो ई हमें ई बताओ तो ई काव कह के आए है तो बम्बई से, ई लड़किनी के हुए? अरे हाँ, तू सही कहो पप्पुआ के बाबू, सही बताओ, ई के हुए रे? के हुए बाबू, ई केका लेके आए थे? लड़किनिया कौन हुए ई? अरे अम्मा और बाबू, तोरे सब समझी न पायो, यही नाते कहिथन, तोरे सब अगर नए जमाने के हिसाब से सोचते हो, समझते हो, तो ई पूछे के जरूरत ही नाहीं पड़त। और यह तो तोहरे पचन के जौन है सरप्राइज है, ई हमार मेहरारू हुए, मेहरारू, यसे हम बियाह कैली हन बम्बई में। और तोहरे खातिर अम्मा जौन है बम्बई वाली पतोह लइके आए हन। देखो सूट बूट पहिने एकदम टाइट ही, एकदम हीरोइन लागत ही तोहार पतोह। हाय रे बाप, हाय रे बाप, हे देखो पप्पू के बप्पा, ई तो ससुरा बम्बई से जौन है लड़किनी भगा के लेके आवा, बियाह कैलिस, हमरेन के कुल जौन है पानी फेर देस, हमरेन के सारा किया धरावा कुछ बेकार कइ देस। रे बाप रे बाप, बेकार होइ गए हमरे। अरे दादा हो दादा, ई तो पूरा नाव बोर देस। ये हम तुमसे पहिले कहत रहन कि जौन है यका बम्बई उम्बई ना भेजो, बम्बई एकरे बस की बात ना है, लेकिन तोहरे समझ में ना आवा, तू बम्बई भेज दियो, सारा नाक कटाए दे, समाज जात बिरादरी में कुल एकदम बर्बाद होइ गए। हम तो कहूँ मुँह देखावे लायक नाहीं बचन। लड़किनी बम्बई से भगाए के लइके आवा ही हरामखोरवा, बर्बाद कर देस हमरन का। गांव भर में नाक बोर डारिस, बेइज्जती कराए देस एकदम। हम यका यही खत्ती बम्बई भेजे रहन कि पैसा कमाए खत्ती, ससुरा लड़किनी भगाए के लइके आवा, हमार नाक कटवाए देस पूरा। ई ऐसन ऐसन दिन देखाई कि हमें कबो उम्मीद ना रहा कि ऐसनो दिन देखाई। हम तो लुट गए, एकदम बर्बाद हो गए। इतना बढ़िया सोचत रहन कि लड़का के अपने बियाह करब धूमधाम से, जौन है पूरा किया करावा पानी फेर देस, बर्बाद हो गए हम। अरे सारे नालायक, कुलगोड़न, अपलक्षी, गदुम्मड़, तो सारे एको जबान केहू से पूछे रहे कि बियाह कैली हम? नास पूरा नाक कटवाए जो हरामखोर कहूँ के दलिद्दर। तोहार बियाह गौन गाँव ना हुअत रहा, तू ससुरो जौन है बम्बई से लड़की लइके चला आयो भगाई के, मने तू इतना नालायक निकल जाबो, कबो सोचे नाहीं रहन। करे सारे नालायकवा, अपलक्षिया, हरमियवा, का करी तोका मार डारी हम। मने तो यक्को जबान कह नहीं पाए कि हमें बियाह करे के, इतना धूमधाम से व्यवस्था करे जात रहन तोरे बियाह के, तू ससुरो जौन है बम्बई से लड़की भगा के लइके चला आयो, सारा किया धरा बेकार होइ गया हमार। अरे पूछे काहे ना रे सारे, तोरे दिमकवा में का होइ गया, गोबर घोरा रहा रे हरामखोरवा तोरे दिमकवा महियन। ऐसा है बप्पा कि हमें बहुत ज्यादा उल्टा पलटा ना बोलो, और हमरे मेहरारू सामने तो कतई ना उल्टा पलटा बोलो, एकदम बिल्कुल बर्दाश्त से बाहर है, इतना जबरदस्ती ना बतुआओ बप्पा। बम्बई से शादी कई के आहन और मेहरारू के साथे लइके आहन, और इस घर की जो है मलकिन है पूरी हमारी वाइफ, बिल्कुल एकदम रानी बना के रखूंगा इसको। इसको रानी बना के रखूंगा, इसके आगे पीछे सब लोग नौकर की तरह घूमेंगे और ज्यादा चू चपड़ ना कियो, बिल्कुल नौटंकी ना बतुआए बाप। सुन लियो एका हमार कान खोल के ध्यान से सुन लियो हमार बात। सुन लियो एका हमार बात, आप हमारे बाप हैं, आपकी हम इज्जत करते हैं। इसका मतलब ये नहीं कि आप हमारी वाइफ के सामने हमारी बेइज्जती करेंगे और हम सुनते रहेंगे। बिल्कुल नहीं सुनेंगे, बिल्कुल नहीं बर्दाश्त है। एक्को लफ्ज बोलेउ ना बप्पा, एक्को लफ्ज बिल्कुल ना बोलेउ सामने हमरे। हटिए, हटिए, आगे से हटिए, रास्ता दीजिए, ले जाने दीजिए उसको अंदर। थोड़ा आराम करे, उतना दूर सफर करके आई है बेचारी, अब यहीं दुआरी पे खड़े होके जो है पंचायत करवा रहे हो। हटिए, रास्ता से हटिए, हटिए, बिल्कुल हटिए। हे देखो का सारे नालायकवा के, ई कैसन जवाब दियत है हमें। आज तक ऐसन जवाब ई सार हमें कबो देबे नहीं किस जौन मेरी आज बोलत है। लेकिन ई जौन लइके आई ही साथे में राक्षसनी, यही कुल किया धरा है। रुक जाओ ससुरो, रुक जाओ, लइके आइथन AK-47, आ तुहें ससुरो यहीं दाग दियब, खतम होइ जाबो तू, रुक जाओ, लइके आइथन सार नहीं के। अब बोल सारे, बोल, बोल, अब आज तोका यहीं दाग देब, अब बोल के देखाओ का जबान, मार देब यहीं गोली, सरो उड़ जाबो, जहाँ से आए वहीं घुसर जाबो। बोल, बोल, बोल सारे कमीना, बोल। अरे रुक जाओ राम पदारथ भैया, ई बहुत गलत करे जात हो। तोहरे खून हुए, तोहरे बेटवा हुए, काहे इतना गर्मी में जोश से काम लेत हो? तोहरे खून हुए, रहै दो, रोको, गलत बात है, रहै दो। का भाई, कौनो बात होई गा है का? बंदूक उंदूक निकाल दियो, रहै दो, ई कुल गलत बात है, बंदूक उंदूक धई दो, बात बताओ, बात। अब का बताई दी चिरौजी बाबू, ऐसन लड़िका पैदा हुए से बढ़िया है कि भगवान निर्वंश कई दिए। मने बताओ, इनके हम बियाह नाई करौतेन, धूमधाम से इनके बियाह करौतेन, लेकिन बताओ, ये सरऊ जौन है बम्बई से लड़की भगा के लेके चला आवा है। अब ऐसन लड़िका हुए तो का करी, गोली ना मार दी, दाग ना दी सारे, तो का करी? मने बताओ, तू ही बताओ। मने बताओ, हम कैसे केहू के मुंह देखाइब, कैसे केहू के चार मनई के बीच के सामने हम खड़ा हो जाब? मने बताओ, हमें पूरा नाक कटाई दीस हमारी, हम बेइज्जत होइ गए सरेआम, कहूँ अब घूम नाई सकिथन। यह कहिए कि हो देखो, एकर लड़कवा बम्बई से लड़किनी भगा के लावा है। ऐसन औलाद देस बढ़िया, भगवान निर्वंश राखें। हमार नाक कटाई दीस, हम बर्बाद होइ गए, हमें फांसी लगाए छुट्टी मिली। अब सारी या तो एका मार दी खतम हो जाए, या तो अपने आप का खतम हो ली। इतना बेइज्जती हम बर्दाश्त नाई कर सकिथन। अच्छा सुनो, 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 लड़के हुए तनी जवानी में गलती कई देत हैं तो का करबो? आखिर हमरहू तो ऐसे रहेन, हमरहू के समय रहा, हमरहू कुछ कई लेत रहेन। अब भाई गर्मी है, जवानी के जोश है, बियाह गौन कई लिहिस, आपन खुद इतना जिम्मेदार है तो का करबो आखिर? वहू के बेचारे केहू सथवा मुँह के बोलार चाही कि नाई? बम्बई रहत है, आपन केहू मुँह के बोलार नाई रहा, आपन ताड़ के बियाह उआ कई लिहिस, अब ओका खत्ती रिसिहा नाई परा जात है। अब जौन ले आ है, आपन दोनों जनी समझ बूझ के आपन निपकाओ और कौनो बर बवाल ना करो, गोला बारूद ना चलाओ, आपन नीक से रहो घरे दुआरे। ठीक है बाबू, झगड़ा कल्ला करे कौनो मतलब नाय है। या बंदूक उंदूक ले जाओ, घर मा धई लो, पतोह का ले जाओ अंदर, खाना पीना खवाओ, आराम से जौन है आपन नीक से रहो। जैसे तोहरहू लोग अब पुरनिया होई गहो, लड़िका तोहार बाहरे चला जात है, तो तोहरेन के मुँह के बोलार केहू चाही, और पतोह आई जाई, आपन हंसी खुशी से आपन जौन है पतोह के साथे जौन है आपन थोड़ा खाना पानी दाना कुल आपन लाग रही, मौज से रहो। और का, साल भर बाद लड़िका होई जाई, खिलाए हुए कुल जिंदगी ऐसे कट जाई, और कुल बवाल ववाल ना करो, खतम करो बवाल। अब जैसे पतोहिया तोहरे हुए, लौंडवा तोहरे हुए, तो ओका मारे गरियाए थोड़ो ना काम चली। अब चार मनई का यही दुअरवा पे ऐसा तमाशा ना देखवाओ, और ले जाओ अंदर भैया, और शांति से रहो आपन। अब कई लिहिस बेचारा बिहवा तो कुछ कई थोड़ो ना पाइबो, और करे चाहबो तो दिक्कत में आ जाबो। कानून कुल बहुत बदल गया है, और लड़की और लड़का अगर राजी है तो वहाँ केहू नहीं कुछ कह सकत है भाई। अब आपन चलो अंदर, आराम से खाना पीना करो और समझ बूझ के आराम से बातचीत करो, ठीक है, कि काहे अस किहिस और कई लिहिस तो का करबो। चलो कौनो बात।